दे तेरी, हम तो कोचिंग पढ़ावत पढ़ावत हैरान होइ गई। कहो 4 बजे के टाइम है, 5 बज गए, अबे इन्हन सारे आए ना आए हैं। सर नमस्ते। अरे। का साहब? झग्गू कहाँ ले जाता है रे? उ साहब जात रहे ना गाछ वाला, तुमके देर हो, चल जाए कोचिंग कइ आई। छोरिया तो घटिए छोड़ लेना है, तो कोचिंग में आवत तू। बिना कपड़ा का सर वगैरह शर्मा ना लागत है। हम का करी, हमार कपड़ा भैया पहिर चला गए। चल सर। बैठ। गोलुआ। हाँ साहब। खड़ा रहते। एके होली पे गाना सुनाई तो, होली आवत है। गाना सुनाई साहब? हाँ, सुना, सुना, सुना। पकड़ रहते हैं। हाँ, दे। ये बता दी तेरी। होली में चोली रंगा ले रे भौजी, होली में चोली रंगा ले। भले। ए, खड़ा हो। साहब। सुनाओ तो इते। साहब, हम जगीरा गाओ। अरे तो गाओ यार, गाउते आज मूड हमार थोड़ा तो सर्वर डिस्टर्ब ही कइ दी है। सारा रा रा रा, जगीरा सारा रा। अब एकरे आगे?